नाई पंचन के यही सजा है। बुढ़ंचा से आवे का पहिले पहिले हम पंचे 5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरि दई, नहीं तगड़ी सजा बुढ़ंचा देहैं, एक्को करम रखिहैं ना हमारी पंचन का। सही कहे रे छोटकी, यही से मारे डेरन के हम पंचे जल्दी से सकूटी से आए के गोझिया बनावे लागेन। का करी, हमरे पंचन के करम किस्मत में यह लिखा है। काम से बचे खातिन बड़की जिज्जी के नैहरे भागी गयन रहे, लेकिन तब्बो न काम चला, गोझिया बनवाइन का परा। ई हई जगाड़ा मैदा बनावे वालन के सत्यानाश होई जाए। ई कई नहीं आए, जे ठे गोझिया बनाई थे, जे दई मैदवा बाढ़ी जात, वतना होई जात घूम फिर के। का करिहे रे, करे तो परबई करी। बस यह मना कि बुढ़ंचा से आवे का पहिले पहिले सारा मैदवा खतम होई जाए आ सारी गोझिया बन के रेडी होई जाए। आ 2 घंटा छान लीना है और बनाए रहा, फटाफट छानत जाई। जल्दी जल्दी आए के हम पंची एक्को खान का सौताने नहीं, तुरंते बनावे लागेन। का पता ई गोझिया देख के बुढ़ंचा खुश होई जाए, आ जब खुश होई जइहैं तो माफ कर देहैं हमका पंचन का। 5 किलो गोझिया देख के खुश से तो होइन जइहैं। अउ का नहीं तो खुश तो होबे करिहैं। अबे तो उनका टेम्पू शैम्पू मिली बड़की जिज्जी का, आ बुढ़ंचा का, कहूँ पकड़ के टेम्पू शैम्पू अइहैं, तब तक हमार पंचन के गोझिया बनिन जइहैं। का जानी कौने घरन में हमारे महतारी बापा बियाह करिन। अरे कौनो वीआईपी घरन में करती, जौने घरन में नौकर चाकर नौकरानी रहती हैं, त कम से कम इतनी मेहनत त न करे के पड़ती हमका सबका। और का नहीं त, लेकिन का करा जाए, करे के तो परबई करी। अबे तो यही गोझिया बनती, अबे होलिन के रोज और बनवइहैं। ई तो सजा देबे भई, अबे होलिन के दिन और हमहिन पंचन से काम करवइहैं। अरे वाह भौजी होरी, फटाफट आए के गोझिया बनावे लागियो। उ का है ना नंदा रानी, हम कहा बनाए दे, लड़कवा तोहारी खवासे हैं, आ तुम दुई बहिनी खवासे तो सेवा कर दे, बतने प्रेम से आई होली करे तो फिर ई तो फरज हमार पंचन के बनता ही है। ए बहिनी, बड़ी जल्दी हमारी भौजाई सुधरी गई। हमरे महतारी का बहिनी ई घर में जलवा है, जलवा। चली गई रहे तो हमारे महतारी खिचड़ी बनाए खवाइस रहे। अब तो कम से कम गोझिया बनी, गोझिए खाब। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। ए बहिनी, यही बीत का सेवा हुए नैहरे मइहाँ, तब्बे सुख चैन नीक लागत है। और नहीं भौजइवा सेवा करती तो सारा सुख चैन चला जात है। तब बुढ़ंचा के डेरन के मारे हम पंचे करे लागेन काम धंधा, नहीं तुमका गोझिया लिलाइत अच्छे से। हे भौजी होरी। हाँ, बता नंदा रानी। ना हुआ तो एक परात की गोझिया हमका दे दे तू, लइके अपन लड़िकवन का खवाई तो जाए, तब दे भूखान है। हाँ, हाँ, काहे नहीं नंदा रानी, तुम्हरी इन सबकी खातिन तो बनाउता है ना, लेकिन सासू अम्मा का आई जाए दे तू तो फिर खा तू। अब काहे का अम्मा का आई जाए दे, अम्मा उतई होई। अब दे दिया नहीं तो अम्मा से बताई दिया कि गोझिया बनउबा भई तो दिया नहीं भई। तो फिर जनतुआ अम्मा कहिया, जब जान जाई अम्मा की हमार की गोझिया बनाइन तो दीहिन, नहीं तो फिर ई भड़फोरे मचाई दई घर मा। अरे नहीं चंपा बच्ची, लई जाओ, लई जाओ गोझिया एक परात की लई जाओ। हाँ, तो ला लिहे जाइत है। लिया बच्ची, चंपा बच्ची लइके चली गई एक परात की गोझिया। अब काव करा जाए, ना दीन जाते तो यह कहती कि देखो दीन नहीं ना, फिर बुढ़ंचा से बतौती तो बुढ़ंचा आए के जौन थोड़ा बहुत खुशी हुए खुआते वह गुस्सा में बदल जाते, तो दिए के परा मजबूरी में। लेकिन चलो एक परात की दीन गवा, अब दूसरे परात की ना दीन जाए, नहीं तो प्रूफ का दिखावा जाए कि हम पंचे बनावा है गोझिया। वो तो बात सही ही है। चलो हाली हाली बनाए रहा, अच्छा अब की ना दीन जाए, कम से कम प्रूफ तो रही कि हम पंचे तनी गोझिया बनाए के धारा है। दीदी रे, ई बढ़िया कार्य गोझिया लाई आई है। तो का करी, तल तल धरती रही, हैं? बताओ भला, ताजी ताजी गरमे गरम खावा जाए, और लड़िकवा आवे तो लड़िकवन का खवावा जाए। अम्मा कहाँ लेवन आई? सबेरन से गोझियन खातिन बवाल मचा है, कम से कम अब नंबर तो आवा खाए का। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। खाई ले दीदी, खाई ले। ए अम्मा, हमहू खाबे गोझिया। ये अम्मा, बड़ी टेस्टी गोझिया रही। आओ ले आ रही अम्मा। दीदी रे, अरे लड़िकवा तो पूरी परात खाई गई, एक्कौ ना बचाइन हमका पंचन का। वही तो कही थी टकलुआ होरी केतना खात ही। अब बतावा भला, आई लड़िकवन के नाम से बहाने से अपना सबका लाइन नहीं, हमका सबका एक्कौ गोझिया खाए का नहीं मिली। इनहिन के नाम से लाइन, इनहिन सारी खाई गई, एक्कौ चीखे को ना राखिनी। दीदी रे, आओ लया दीदी, अब तो खाए का मन करत, अब रहाई से नहीं होत है, अलावे परबई करी। हाँ अम्मा, जल्दी से लइके आ माई से मांग के, और खवासा लागे, बहुत अच्छी गोझिया बनाई माई होरी। दीदी रे, अब की दुई पराते के लइके आइस, एक परात इनका सबन का दई दीस, एक परात में हम सब खाब। आ हम का नौकराइन का तुहरे लड़िकन का? तब की बार हम गए नहीं लावे, अब की बार तुम जाव लावे। अरे तो चली जाबे दीदी लावे, हमार लड़िका आही खात पियत जाबे न लावे। गोझिया लावे में पहाड़ उपारत है, जाई तब हम लइके आई था। बैठ रहा रे टकलुआ पकलुआ होरी, अबे हम लइके आई था। और लड़िकवन कहिया बोलाए लाई लगे खाए पी लिए। बतावा त भला हमार पूरी लड़िका उबई नहीं भैया। अरे हग्गना पद्दनवा टकलुआ पकलुआ होरी, आई जाओ सबरिया गोझिया ओझिया खाए खातिन। ये लगे खवाई पियाई लिलाई दई छुट्टी मिलाई। चलो बच्ची, दू ठैया घान त और बन गए, तीन घान होई गए। आओ फटाफट बनाए दिया, जल्दी बन के छुट्टी पावा जाए। अब तक का बुढ़ंचा होरी नहीं आई, अब देख के गलगल होई जाई, हमार पंचन के गलती माफ होई जाई। एक तो सारी ये मैदा जतनइ बनाओ ओतनइ सार बार बार बाढ़ी जात है। इतना खोवा के बनवाए रही बुढ़ंचा, देखो कतना मावा लाए के धरिन, कतना सूजी, बिटियन के केतना मयाती। पतवाहन के बारे में तो कहीं सोचती नहीं बुढ़ंचा कि ला पतवाहनों के बारे में सोच लई। बिटिये अइहैं तो कटि मरि जइहैं। फिर का जानी कहाँ से रुपया पैसा इनके निखरि आवत है। गाड़े उखाड़े जौन रहा सब्बे निखार के धई देती हैं। केतना केतना चीज बतलाए के धई दिहिन। बिटिया अउती त बहिने इनका त्योहार मनावा जात अच्छे से, नहीं तो कौनो त्योहार में पैसा नहीं खर्चा करती जल्दी से बुढ़ंचा। ए भौजी। का है चमेली बहिनी? हे भौजी, गोझिया हुआँ तो दई दे, लड़िकवा खाए लिहिन, हमका पंचन का एक चीखा का ना मिली। अरे बच्ची चमेली बहिनी, एक परात भर के गोझिया चंपा बच्ची लई गई हैं, आ खाइन का ना मिली? उ तो हमरे लड़िका नहीं भर की भई, अबे तो पूरे लड़िका उबे नहीं, अबे दुइन लड़िकवा खाइन खाली। अब का करी, लड़िकवा इतना भुखानी रहे कि पूरी परात ही खा डारिन। दोनों परातन की गोझिया हम लइके जाइत है भौजी, तौ दी बनाए बनाए धरे रहो। अब नीक बना है छोटकी। अब बतावा भला, तीन घान तो गोझिया चली गई, हैं? अब बतावा भला, प्रूफ के तौर पर कुछ बचिन न जाई, तो फिर बुढ़ंचा हमका पंचन का कैसे माफ करिहैं? अउ का नहीं तो अबे तो बड़की जिज्जी ना आई ही देखे खातिर, ना तो बुढ़ंचा आई। आ गोझिया पहिले न हुर्र हुए लागी। एक काम करतई, फोन लगातई बड़की जिज्जी कहियाँ, बूढ़ा कहियाँ कहाँ पहुँची भला। देखा घंटी बता जात है। हेलो, हेलो, हाँ छोटकी। ए बड़कई जिज्जी, कहाँ पहुँची तुम पंचे? का करी छोटकी, आज ई टेम्पू शैम्पू सब बंद चलत ही, आज स्ट्राइक लगी, का जानी का कहत है मनई। तो आज जौन है एक्को टेम्पू नहीं आई रही, बसो नहीं आई रही, तो हम पंचे पैदर पैदर सिधारे हन हम सासू अम्मा। अरे बाप रे बाप, कई घंटा में पहुँची हो? ए बच्ची, 2 घंटा तो कम से कम लागिन जाई। उ का है ना, हम तो जल्दी जल्दी चली लई थे, आ सासू अम्मा धीरे धीरे चलती तो थोड़ा टाइम तो लगते है। उन्हीं का साथे साथे लइके आवे के पई रहा। हेलो, हेलो, धरी दिहिस जानो, काट दिहिस फोन। का भवा रे छोटकी? अरे अबे त उनका कहती ही टेम्पू आज बंद, स्ट्राइक चलत है। आ जौन है पैदर पैदर सिधारे हैं दुई जनी, अबे 2 घंटा लागी। तब तक सारी गोझिया खतम होई जाई हैं। चला बोलावत बोलावत लइके आन त पूरे 16 के 16 लड़िका हमारे पंचन के आठो आठ लड़िका आइ गए। दीदी रे, एक बहिनी कहती रही वही दिन कि अपने 16 लड़िका देखाओ। आज हमार लड़िका 16 के 16 फाइनली खेल के आइन गए, देखा। ए बहिनी होरी सब जनी दर्शन कर लिया जा, हमारी आठ लड़िका, आठ लड़िका हमारी छोटकी बहिनी के चमेली के, 16 लड़िका है हमारे पंचन के दोनों बहिनिन के मिलाए के। हाँ बहिनी होरी पकड़ी पकड़ी लावा, हम कहा अपन जौन है कि खवाई पियाई दे लड़िकवन का, यहाँ खीर गोझिया पापड़ चिपस सब खाए, उबे भए होली त्योहारी करे, तब हमार सारे लड़िका आइ गए। ना कि न हुआ तो बहिनी होरी तो गिन लिया। हाँ गिन लिया बहिनी होरी, 16 लड़िका हमारे पंचन के, बहुत लंबी फैमिली है बहिनी। वो का है ना बहिनी, हम दो हमारे दो वाला सिस्टम नहीं है हमारे खिया। हाँ? का करी बहिनी, लड़िकवा तैयार होइहैं, बड़े होई जइहैं, पढ़ाई लिखाई दियावे, कमाए कमाए हमार घर भर दिया है। हाँ, हाँ बहिनी होरी, काव करी, लंबी फैमिली कर लीना है अपन, जौन है कि बुढ़ापी बियार अपन सेवा करिहैं बिटिया बेटारव। का नहीं दीदी? और का नहीं, लड़िका बच्चा तो काम दिया थे बुढ़ापी में। ए अम्मा, अरे गोझिया दे दे, हमारे सबके भूख लाग, खाए लई। हाँ लिया दई थे, एक पराते में तुम सबई खाई लिए, एक पराते में हम तोहार मौसी खाई लिए। ये अम्मा, और ला, और खाबे। अबे तो सबका खाबे नहीं भावा। दीदी रे, अरे देख दून्हो खाए डारिन, सबन का दियाबे नहीं भाई। अब बतावा भला दीदी, हम पंचे अबे खाबे नहीं बन, पूरी परात हुर्र कर दी। ए अम्मा, और ला। अम्मा, और खाबे, बहुत टेस्टी गोझिया बनी है। ये दीदी, अब की हम न जाब, अब की तोहार नंबर है लावे, तोहिन जा। बच्ची में हमरे लड़िका शामिल है, तोहरे लड़िका शामिल है, हमहिन काहे का जाए? तो का करी दीदी, हम तो गयन रहे लावे। एक काम करी, ये परात के दे दे इनका सबन के खाए, हम दुई जनी चली लाई आई चले। चल ठीक, अच्छा दिहे दई था। लड़िकवन का प्याट होइगा के बरैली क्वाटा होइगा। हले खा लिया जा। और जय जने अबे पहिले परात वाली खाए है, वही जने हटी जाओ। अब की दूसरे लड़िकवा खाई है। और का नहीं तो हमरे लड़िकवन का तब्बे मिलबे नहीं भवा। अब तोहार लड़िका हमार लड़िका कहाँ से आए गए? का कहू देखत रहा कई लड़िका खाए नहीं। खा लिया जाओ, अब यही पराते में सब जने दू दू ठे ले लिया जाओ। अब ना मिली, नहीं आए कहिहैं भौजी होरी कि सब खाए डारत ही। तो कहिहैं तो कहे दिया का उनका कहे का कहू डरात का, आखिर हमारिन खातिन हमारे लड़िकन बच्चन खातिन बनावा जात है। अच्छा तो जा तू नहीं ले आओ जाए फिर। नहीं दीदी, हम ना जाबे अकेला, तुमहू चलाओ। अब खाए लिया जाओ, हुन लिया जाओ, ली लिया जाओ, ली के जाओ, ख्याला जाए। ये हमारे पंचन के लड़िकवन का खवावे पियावे, हमारे पंचन का जो भी आए जात, कचाई जात, वहीं में कचाई। आउ का नहीं तो का जानी कब बड़े होइहैं लड़िकवा, समझदार होइहैं। जई पराते दिए, जई पराते खाई डारत। यही तो हमारी भौजी होरी अकरास करती हैं। चलो का करा जाए, अब आठ आठ ठे लड़िका हैं तो पैदा करे तो खवावे तो परबई करी। चल दीदी, अच्छा चल ले, चल अब हम पंचे एक्को चिखाइन का नहीं पावा है। बार बार जई पराते लाई, जई पराते लड़िकवने का दई दई था। अरे मैदा की गोझिया बनावा धना, न तौ घर मा मचाई देब रकेचा, न तौ घर मा मचाई देब रकेचा। बगले पड़ोसी मा मैदा सनत है, मैदा। सनत है, हाँ मैदा सनत है। हाँ, बगले पड़ोसी मा मैदा सनत है, खोवा मरई के मसाला मिलत है। जाके तो तू ताकी झांकी आवा धना, अरे पावा तो दुइ ठो लई आवा धना, न तो घर मा मचाए देब रकेचा, न तो घर मा मचाए देब रकेचा। केहू के ढेर है, केहू के थोर है, केहू के ढेर है, केहू के थोर है। किस्मत के लेखा पे ना कोई जोर है। सुनो झोला ओ पैसा उठावा सुना, जाई के मैदा औ खोवा लई आवा सुना, न तो जरते छुआए देब चमचा, न तो जरते छुआए देब चमचा। अरे मनवा न ढेर बहकावा सुना, न तो जरते छुआए देब चमचा, न तो जरते छुआए देब चमचा। अरे मैदा की गोझिया बनावा धना, न तो घर मा मचाए देब रकेचा। सही में वही दिन बड़की जिज्जी यहाँ वाली गौनई गइन न फगवारी, कितनी नीक लागी रहे। अब तनिक हमार पंचन का मन शांति भवा पूरी गोझिया बनाए के। वह तो मझिला, कम से कम चला फाइनली पूरी गोझिया तो बनी गई, छुट्टी पाए गवा गवा। तीन परात के गोझिया चंपा चमेलिया होरी उठाई ले गई। अतनी परात की प्रूफ करे खातिन तो हइया है। एक घान, दुई, तीन, चार, पाँच, आ एक घान निखरतू, छह घान के होई जाई है कम से कम। आ तीन घान में पंचे न उठाए ले जाती, नौ घान के गोझिया होई जाती। चला कौनो बात नहीं, तीन घान में यहाँ उनके लड़िका बच्चा वही सब जने खाइन लीन होइए। अब कम से कम इतनी गोझिया तो हइया है, पूरी बनाए के छुट्टी मिल गवा गा। अब चुप्पे बच्ची सैतावा जाए, मारी जौन है, हम पंचे मारी वही मइहाँ थाकी गएन जैसे। अब जब से आयन है, अब छुट्टी नहीं पावा, बड़की जिज्जी होरी आए ना पाइन अब। अब पैदर पैदर अउती हैं तो कहाँ आए पावे। भौजी हाँ, हमारे पंचन के लड़िकवन का गोझिया बहुत पसंद आई है तो और लिए आए ना। अब का होई छोटकी? अरे, या पूरी की पूरी गोझिया उठाई ले गई रे। वही तो हमहू सोचित खाली एक घान जौन करहिया में निखरती वही गोझिया बची। अरे दादा रे दादा, बतावा भला नौ नौ घान गोझिया बनावा, पूरी की पूरी गोझिया उठाई ले गई। बताओ, यहाँ नहीं सोचिन कि औरो सबका ऊपर आहे। बतावा भला, अब कौन प्रूफ रहेगा हमारे पंचन के लगे? दैया रे दैया, एतनी मेहनत से बताओ, जब से आवा है, जब से हम पंचे जुटी हैं गोझिया बनावे मा, अब बतावा भला नौ के नौ घान सब खाई गए लड़िका बच्चा मिलके, दंतुरई होई गई का? औ का नहीं तो सारी मेहनत मा हमरे पंचन के पानी फिरी गवा मझिला, सारी मेहनत मा। अरे दादा रे दादा, ये बीत के नंदा भगवान केहू का न दिए। एक बार नहीं सोचिन हमरे पंचन के बारे में कि जौन मनई बनाए रहा, वहू सब खइहैं घरे भरी। हे भगवान, कौनो प्रूफ नहीं रहेगा, बुढ़ंची मानी कि ना मानी। यह एक घान बचा है। अब का बतावा जाए कि गोझिया बनाए न कहिहैं बुढ़ंचा, एतनिन गोझिया 5 किलो के मैदा में बनी है। तो का करा जाई, बतावा जाई ना कि हम पंचे नौ नौ घान के गोझिया बनावा है, लड़िका बच्चा मिलके सब जने खाई डारिन है। कौनो प्रूफ नहीं न, बुढ़ंची देखा मानत कि नहीं मानत है। हम तो सोचे ना है, चला हमारी पंचन के गलती माफ कर दई, देख के खुश होइ जाई गोझियन का। हे भगवान, बहुत तगड़े गुस्सा आवत है, अब बहुत रोवाई छूटत है। हे भगवान, बताओ भला, इतना मेहनत कई कई के बनावा, एक एक ओसारो मैदा बार बार बाढ़त रहा, बार बार बाढ़त रहा, कौनी तना छुट्टी पावा है बनाए बनाए के। सोचा रहे चला अब सुकून से सौताब, अब बतावा भला सौताई का? अब मनमा इतनी शंका घुसी गई है, का होई अब आगे? हे भगवान, हमारे पंचन के एक तो मनसवा नहीं आवत ही होलिन में, वही में हम पंचे दुखी हन, ऊपर से घर के काम धंधा में दुखी हन। आए आए चंपा चमेलिया होरी बैठी आए, 16-16 ठीन लड़िकवा लइके, हमारी पंचन का जू के जरन है जू के। अउ का नहीं त बुढ़ंचा ऊपर से सजा में सजा दई दीन 5 किलो मैदा के गोझिया। अरे कौनी तना बनउबो भइन त बताओ, एको बचबई न भई। दीदी रे, अब खाए लीना हमार पंचन के, अब तबियत खुश होई गए। आ लड़िकवा सारी अघाए अघाए डकार मार मार के चले गए खेलई। चला हमार पंचन का तो पेट भर गवा, अब खाली उनका पंचन के एक घान के गोझिया बची। अब आवे दिया अम्मा कहिया, बताई दिया भाई हम पंचे कि बतावा भला, जब से आई बैठी आराम फरमौती, खाली वहाँ एक घान गोझिया बनाई नी, अउ का जानी मैदा वैदा सूजी कहाँ खोवा वोवा सब गायब कर दीहिनी। ये दीदी, हमरे मन में यह बात चलत रही, खाए तो लीना लेकिन बतावा ना जाई अम्मा से। हाँ, इनका पंचन का बदला तो लियाबे करब, जौन वही दिन हमका पंचन का मिर्ची के पकौड़ी खवाइन ना है। अब आज अच्छे से टुरवाउबे। हाँ, नैहर का सुख चैन दीदी बड़ा नीक लागे। एक तो सार हमार पंचन का मोबाइल बिगड़ी गवा कि भला फोने फान करके पूछी, महतरिया कहाँ रहि गए हमारी। अउ का नहीं त, अबकी अम्मा आवे तो कहि दई, अम्मा हो, कम से कम 20-20, 25-25 हजार वाले हमका पंचन का मोबाइल जौन है लइके दइ दियो गिफ्ट होली के आरा। दीदी रे, एकदम सही आइडिया सोचे है। हमरो यह मन करत रहा कि आखिर होली करे आएन त कुछ तो अम्मा से गिफ्ट मांग के लइन जाई। अउ का नहीं तो कहि दिया भाई अम्मा, होलिन का नेग चार तो दइ दियो। दीदी रे, अम्मा मना ना करी, दई जरूर, चाहे जहाँ से दिए। मना काहे करी? हम पंचे उनके बिटिया आहिन, हमका पंचन का मानत मोहात है, काहे का मना करी? बस जल्दी से अम्मा आए जाए, फोन फान हुआ तो फोन करके पूछ लीन जाते। छोटकी भौजी लगे, मंझली भौजी लगे फोन तो है, बोलाई का? आ तुका का लागत सुनिहैं हमारी पंचन की? पूरी की पूरी गोझिया उठाए के लइके चला आवा गवा, उनके शरीरिया में ऐसे ना आगी लाग गवा होई। बात तो सही कहत है दीदी, वह तो मोबाइल दियाबे न करी। चला कौनो बात नहीं, थोड़ा इंतजार कर लीन जा, थोड़ा इंतजार का फल मीठा होई। हाँ दीदी, भेंट कर लीन जा, भेंट करे के अलावा कुछ चारा ही नहीं। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। ये बहिनी होरी, हम पंचे अघाए अघाए गोझिया खावा मन भरी भरी के। आपा लोग खिया बहिनी होरी गोझिया ओझिया बनि गई कि नहीं बनि गई? हाँ बहिनी होरी, नैहरे आवे न दिए भौजाई तो इतना छीन झपट के खाई लिए का चाहिए। का करे के, हमारा पंचन का तो आखिर अधिकार है। अउ का नहीं तो तगड़ी नंद आहिन, कौनो ऐरा गैरा नंदे थोड़े आहिन, खतरनाक वाली नंदे आहिन। अरे दादा दादा, अम्मा तहिनन से तोहिका मनाई था, तनी बियार कहाँ लगाई दिहे, टेम्पो सम्पो नहीं पकड़ सकत रही कि पैदर ही चली आई केरावा बचावे खातिन? अरे का करी नंदरानी होरी, हम तो मारी हाफी गइन चलत चलत। वो का है ना, टेम्पुअन के स्ट्राइक लगी है, टेम्पू सब बंद चलत त्योहारन के मारे, तो हम पंचन का पैदर ही आवे का परा है, मारी हाफी गइन हम तो। काहे ना हाफी जइहो मोटका, खाए खाए मोटानी होय, हैं? कही तो थोड़ा कम खावा करा, थोड़ा डाइटिंग साइटिंग कर लीन करा, हैं? शरीर थोड़ा हल्की होइ जाए, हलुक होइ जाए तो काहे का यहाँ जौन है कि जौन है शरीर हाफे लागी। हमका देखा पूरी रतवा चली आए नहीं हाफा। हाँ सासू अम्मा, बात तो तुम ठीक है कहत हो, लेकिन वो कहावत ही ना, हमरे तो सार हवा पानी लागत शरीरिया में यहाँ, किंचो खानो खाई लई तो बहुत लागत है। का करी, हमार शरीरे भगवान अतनी भारी भरकम बनाए दीन, हमारी गलती कौन है? कहाँ का गई नानी होरी? आज इनके खबर लई दुई जनिन कई। का जनी अम्मा जब से आई हैं, आराम फरमावती हैं भीतरे। हे भगवान, अरे गोझिया ओझिया बनाए लिए होती छोटकी मंझली होरी, तब भला रहते कि चलो भला पूरी 5 किलो मैदा के गोझिया बनाए लिहिन, थोड़ा सासू अम्मा के गुस्सा ठंडाई जात। अब बतावा भला, का जनी काव करती काव नहीं करती हैं, समझे में नहीं आवत है कुछ। ए सासू अम्मा, हम देख के आई जाए? रहे दे, तोहका देखे के जरूरत नहीं ना बहिन, नानी उनका दुई जन के बोलाई थे नहीं आई। बैठी जा, पैदर पैदर चल के आई, थक गई, थोड़ा सा उताई ले। ए अम्मा, घरा त भौजी उनका अच्छे से क्लास ले उनके। हे भगवान, ई हमार नंदरानी होरी तो और पानी में चढ़ावे में जुटी महतारिया का। सासू अम्मा का पता अपन काम धंधा में लागी हुई, नहीं गोझिया ओझिया बनौती हुई हैं। अब पूछी तो ना नानी उनसे का कही रही हूँ। ये अम्मा गोझिया पोझिया नहीं बनौती, कुछ आराम फरमावती हैं। छोटकी मंझली रे, कहाँ गई नानी होरी, निकर के आवत जात ही? जौन करिश्मा करिनी है, इनका तो नानी उनका हम बताए थे। बतावा भला, वहाँ बड़की के नैहरे पहुँची जाए नानी होरी, काम से बचाई खातिर। बोला, बोला अम्मा, बोला। ओ छोटकी मंझली, आ जातई, सासू अम्मा आई हैं। गुगुटाही जुल्फा है, ना सुनिया हरामखोरा दूनो, निखरिया नहीं हुआ मोंगरी लइके आई जाब। तो सासू अम्मा, गोझिया बनाई त रहन, लियो खाए लियो। 5 किलो मैदा कतने घान गोझिया बनी? हे सासू अम्मा, बनी त रहे नौ घान गोझिया। मुला चंपा चमेली बहिनी होरी इनके लरिकवा सब जने खाए लिहिनी। बस यहाँ लास्ट घान बचा रहा है। त हम कहा लिया तुमका पंचन का खवाए दई, बड़की जिज्जी का खवाए दई। फिर से एक और झूठ, हैं? सबेरवा से झूठ पा झूठ, झूठ पा झूठ, झूठ पा झूठ, झूठ पा झूठ बोलेन, तुम्हारे पंचन के शर्म नहीं आवत है, हैं? 5 किलो मैदा की नौ घान गोझिया बनाए डारी, तो सब गोझिया हमारी बिटिया बेटारो नाती नातकुर खाए लिया है। देख लिहा मंझली जिज्जी, हमका पता ही रही कि सासू अम्मा मानिहैं ना, हम कही त रहेन ना, वहाँ तो हमहू कही त रहेन। ए सासू अम्मा, ना तुमका यकीन हुआ, विश्वास हुआ तो चंपा चमेली बहिनी उनसे पूछी लिया, नौ घान गोझिया बनावा है, बार बार लइ लइ आई, अपने लरिकन बच्चन का 16 ठे लरिकन का खवाइन, अपना दुई जनी खाइन, बस खाली यहाँ लास्ट घान बचा रहा है। हे छोटकी मंझली होरी, झूठ बोलतू हुआ तो सच्चाई बताई दियो, काहे खातिन जौन है आठ आठ नौ नौ पराते गोझिया थ्वारे खाई डरी हैं चंपा चमेली के लरिका होरी, बच्ची होरी। जा बड़कई जिज्जी, आज तो विश्वासघात करतू हमारे पंचन के साथे, मने तोहू का विश्वास नहीं ना। केहू का विश्वास नहीं तोहरी पंचन की बातन में, केहू का। जब तुम पंचे इतना बड़ा झूठी बोल सकत हो, हैं? बड़की जिज्जी का अपनी जौन है झूठी बोल के नैहरे बोलाई सकत हो, खुदे स्कूटी लइके नैहरे इनके जाए सकत हो, हैं? 5 किलो मैदा के गोझिया से बचे खातिर इतना ड्रामा कर सकत हो, तो का इतना बड़ा झूठ नहीं बोल सकत हो? ए सासू अम्मा, एक बार चंपा चमेली बहिनी उनसे तो पूछा, बच्ची होरी बतउतू नहीं, दांते का फारतू है, बताए नहीं देतू कि हम पंचे खावा है। हे बिटिया होरी, सच्चाई बतायो नानी हुने कई। तुम पंचे कई घान गोझिया खाया, सही सही बतायो। इनका नानी हुनका तो भदरा हम उतारी था फिर। का ये महतरिया, तोइका का लागत है कि तोरे ना रहे पे पंचे भला गोझिया खवइहैं? अरे ई सब ससुरी दूनो के दूनो भौजइवा झूठी बोलती झूठी। 5 किलो मैदा वैदा गोझिया कुछ नहीं बनाइन, सब गायब कर दिहिन खोवा, मैदा, चीनी, शक्कर, का जनी कहाँ का बहाए दिहिन। खाली यहाँ एक गन तुमका देखावे खातिर खाली एक परात यहाँ बनाइन ही बस। आ झूठा इल्जाम हमरे पंचन के ऊपर लगउती हैं कि चंपा चमेली बहिनी होरी लड़िका बच्चा सब खाए गए हैं। आ तोहिन सोचू अम्मा, नौ नौ परात गोझिया हम पंचे खाए जाबे? अरे दंतुर होइ जाबे, हमार लड़िका दंतुर होइहैं का, तुम खाए जइहैं? अब तो मिलि गवा नानी होरी प्रूफ, हमार बिटिया झूठ थोड़े बोली है, पूरी सच्चाई हमार बिटिया बताए दीनी। ए बच्ची होरी, सही सही बताए दिया, नहीं माँ छोटकी मंझली होरी मार खाए जइहैं बिना मतलब का। का बड़की भौजी, आय हम झूठी बोलबै? हे बड़की जिज्जी, कऊ विश्वास करे चाहे ना विश्वास करे बड़की जिज्जी, तुम जरूर विश्वास करिहो हमारे पंचन के बात सुनिहो। मने चंपा चमेली बच्ची होरी झूठी बोलती, इनके झूठी बोले में शर्मा नहीं आवत, भगवान उदय को ना डेराई पंचे। हाँ बड़की जिज्जी, विश्वास करो हम पंचे, जब से आवा स्कूटी खड़ी करन, जब से हम पंचे मरी मरी के 5 किलो के पूरी मैदा के गोझिया बनावा, आ सब खाए गए इनके लड़िका बच्चा ई सब मिल के, आ झूठी बोल रही कि हम पंचे खाबे नहीं बहन बड़की जिज्जी। हे बड़की जिज्जी, झूठ नहीं बोलित हम पंचे। हे सासू अम्मा, माफ कर दे, मारे ना इनका पंचन कहिया होइहैं, जौना की झूठ न बोलती होइहैं। नहीं तो ऐसे देखो कितना रोए रही बिचरिया, झूठ न बोलिहैं सासू अम्मा, माफ कर दिया दुई जनन कहिया, आ झूठी बोलती होइहैं तब ही ना माफ कर दिया सासू अम्मा, होइहैं गलती होई गई होई। जा बड़की जिज्जी, तुमहू का हमरे पंचन के ऊपर विश्वास नहीं ना, हम पंचे झूठ नहीं बोलित बड़की जिज्जी, सही में पूरे 5 किलो मैदा के गोझिया बनावा, एक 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 मेहनत करी के बड़की जिज्जी, सही में बात बताइत है, झूठ बिल्कुल हम पंचे नहीं बोलित है। हे सासू अम्मा, माफ कर दे दुई जनन कहिया। कैसे माफ कर दई नानी हुनका? सबेरन से झूठ पा झूठ, झूठ पा झूठ, झूठ पा झूठ, झूठ पा झूठ बोले जाए रही, बोले जाए रही, बोले जाए रही। हैं? कैसे माफ कर दई नानी कहिया, दून्हन कहिया? आज तो हम दून्हन का हम छाड़ब ना। ये चंपा चमेली बच्ची होरी, अगर आज हम पंचे मार खाए गए तो तुमका हम छाड़ब ना, तुम्हारी होली अच्छे से हम कराए दिया, बताए दी ना, नहीं सच्चाई बताए दिया चुपे चाप। बतावा भला, चोरी का चोरी, ऊपर से सीना जोरी। अम्मा री, देख कही भी ते झूठी बोलत भौजी, देख कही भी धमकावत है हमका। तोहरी धमकिन से कहू डेरात नहीं भौजी, होली करे आन, अच्छन से होली करके जाब, टेंशन ना लियो। हाँ, तोहू पंचन का अच्छन से सुधरवाए के जाब। भाई सच्चाई बताई दिया बहिन, लास्ट वार्निंग दईत है, बताए दईत चंपा बच्ची होरी, नहीं तो हमसे बुरा केहू होई ना। बताओ भला, महतारी खड़ी महतारी के सामने धमकियाए रही, हमारी बिटियन कहिया, अब लई लिया तुम दुई जनी प्रसाद। ए सासू अम्मा ना मारे, रह दिया सासू अम्मा ना मारियो, कुछ ना कहा होइहैं, जौन गलती होई गई होई गई। पछर तो, तो पछर इहाँ से तो बताई इनका नानी उनका, हट वैसे, हट नहीं बहिन, तोरे ऊपर जाई मुंगरी। ना हटब सासू अम्मा, पर जाई तो पर जाए दिया, लेकिन हम अपनी देवरानी का बचाई के रहब। होइहैं गलती होई गई होई गई, माफ कर दियो सासू अम्मा। हम कही तो पछरी जा नहीं है बहिन, इनके दोनों नानी के चक्कर में तो हम बिना मतलब का पीट पिटाई जाई है। ना मानी है, लई ले, अच्छा तोहू प्रसाद लई ले अब। नानी नहीं के, ये बड़की पतोहिया हमारे बैलाई जात है कबो कबो। ई दोनों के नानी कुकुरिन के चक्कर में यहाँ अपना मार खाई लिहिस। बड़की जीजी आयो, डेस्क खोला है अब।